नहीं हुई। बाटे। हाँ, धान उन बहुत बढ़िया बा इस समय। हाँ? और गेहूं एकदम बढ़िया बा। ला पिया। अरे भौजी। बड़ा तासा रहा। अरे काका, हम लोटा ओटा पिया, तू तो बल्टिया हमका दिखा दे, उसी जगह तुम भैंस गोरू है। ए, अरे बिटिया, ऐसे पानी पिया। जिंग नहीं तीन। अरे, चली आई है। अरे, हम कपड़ा धो जात रहे, गोमा के खड़े ये रास्ता भरे में जाल हमका। है ना, ऐसा एक आधे झूठ एकदम आफत करे रही एकदम, जेन तेन अपन मन। बता तो हम चीन्हब ना। एकदम पगला है। ओ बाबू। बाबू। अरे बाबू, का करे राजू, बाबू, अब ना छोड़ी। आय, और तू बहुत आग लगावत हो गए हैं। पगला मार देगा। पगला। करे सबका मन। हे सुन थे, तोर बहन कैसे मैं पागल बनावत बा। ए बेटा, कहाँ गए हो? हाँ, खाता हुआ है। ए राजू लौटा है यार। सोनी। बाबू, का करे बोलावत है बाबू? हमके बहनी खा हो मिले। खाना न बने हो ना, ना है तो का ना देखत ना पे निचकान बोर्ड वाला। भौजी बोलाओ ना ये अपने गहन। तो पगलेट भौजाई मिल गई बाड़े, दिमाग खराब होत। उनका नहीं बुलावा। पतोह हमारे तनी नीक बे, तो का का तो बकलोल में है आदमी। चाहे रुक, ढकेलू के बुलाई। हाँ, बुलावा। ए ढकेलू, कहाँ का ढकेलू है? ढकेलू है रे। वाह, का जी, कहाँ बहनी घर हुआ बा? अरे, अरे बाबू। अरे, मारे बाबू, मारे फाट करे। अरे। कैसे गिर गया? तू तो और तो दिखा ना। अरे, अरे, कौन हाथ करे बाबू, बाबू? दिखा ना रे। अरे बाबू, हम ध्यान दिया ना। तू तो लड़ाई दे ना, का सड़क के पीछे डंड होता, का घरे से डंड हो जा। भले लूल होई गयन, चला, भोगा। तोड़ के कहा तुम बाउल लोग तो ना आए? बात हम बिरखिया ना आए लागे, तब आई। बिरखिया ना आए लागे। देर तक के ना चलाओ ले चली। तेल दिया तो ठौना होना नहीं पूरी। सूझे न। टूटे तो ना गए। फिर आज बिटिया। बाबू, लाग तो ना जा ना। अरे लाग। भले, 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 और मारे। ये नहीं पूरी लाग। और मार। कहाँ, कहाँ रहे थे? और मार। करिया, अरे नहीं पूरी गई। मतलब, लाग पर चोट अब हुरत है अब हमका। ए, सुन। जब लाग मारी है ने का? लाग, लाग। चुप। ले लिया पतोहिया एक तो। ये, ये? हाँ। जात हो। चलिए का बा? समाज के जाए ना, कहूँ जाए, पेल दे केहू का। उनका सड़क के एक्सीडेंट करना है तो ना हो, चल बस में। यह जाने। ओ बाबू, कहाँ जा लिया या पतोहिए? ना जा पतोहिए लिया आवा। तू बताओ, हमका चीन्हे कि ना चीन्हे तो? आ, काहे ना चीन्हे? तब तो का है ये धरो, भगवती धरो, मुँह पियनु कुल कहात बाटे, तो हमका कैसे छोड़े? अरे तोका चीन्ह बन करे वो? कौन दादा? ना जा, तोका चीन्हे। चीन्ह ले? चीन्हे जा। पक्का? जा। चलो ठीक है। इनका चिन्हबे करे बेटी, देख ले इनका। ए बेटी, का भाई? चल खाना वाना बनाओ। जाते हाथ मुँह धो के हमको खाना मिले चाहे बेटा जरूर। जे। ना अब की फिर जान ले जाए। एक से बढ़ के एक से भैया, कसम से माँ तोरे ससुरारी में। चली भैया, मोड़े कोरिन पहुँच गए है, आज पहुँच गए हम अपने ससुरारी पे। सही है। या तो हम तो पहुँच गए अपन भौजी घरे। अरे भौजी जी क्यों दिखात ना आए हैं, सब घरे में नहीं है क्या? साइकिलिया थड़ियाई दे। भौजी, ए भौजी, क्यों बाहर ना आए भाई? ये घर ना आए हैं। आई देख। भौजी जी हमारे के ना दिखात हैं। अरे बाबू, बाबू नमस्ते। कौन है? अरे गवहिया, गवहिया। हाँ, हाँ, गवहिया बेटा। और बतावा, ठीक ठाक बाटा? अब ठीक बा गवहिया। हाँ। ए बिटिवा। हम लखा थे बिटिवा। बलावत है, बलावत है। और वहीं घरे का हाल चाल बा? और सब बढ़िया बा बाबू। और सब एकदम बाबू सब तोरे भले है? सब ठीक है। चला। उहे बाबू कहें जाता लिया आऊ तो। हाँ, बिटिवा। जैसे मजे आओ दिन हो गवहिया गया। आवे हन पानी उनी। लाओ। बाबू। हाँ, हाँ, है ना आवत, है ना आवत है। पानी भी लेके आओ। ए बाबू। हाँ, हाँ। भौजी हमरे देखात ना, इनका बेस बुलावत है, कहूँ गइन का? आवत है ना, आवत है ना, आवत है ना। रसोई में कुछ काम वाम करत है ना, आवत है, आवत है, गवैया टेंशन नहीं है। बस बैठा रहा, पानी भाई मंगा। हाँ बिटिया, आओ, गवैया आए हैं, पानी नहीं लेके आओ। का बाबू, हमरे वो आइ गएन का? कैसे कैसे लोग रहते का बाबू? हमरे आइ गएन का? अरे भौजी, हम तहार देवर। अरे, ए देवरवा है, ए बिटिया। नहीं बाबू, हमरे वो हैं। अरे, तोर देवरवा है, आता है। तू ना चिन्हत है। अरे, हम जा पहले पानी ले, देवरवा है तोर, देवरवा, देवर है हम। हमरे वो अरे, हम देवर है, कहाँ देवरवा है यार। ये हमरे छोटकाऊ है, हम तो सोचे हमरे वो आ हैं। वो नहीं है। ये तोहार दिमाग ना है काम कर। का भौजी, तोहार ये दिमाग ना है काम करत बा? ना, ये भैया, आवाजिया ना, तो हमरे उनके चेहरवा तोहार आवत अरे, तो हम दोनों जब भाई रहे, तो आवाजिया नहीं आए? तो ठीक है भैया। चले थे हमरे ऊपर। अरे देवर भौजाई में होत रहा थोड़ बहुत। जा बिटिया पानी वानी लेके आवा। हाँ बाबू, लेके आवा है। जा जल्दी लेके आवा। अरे आवा तो, अरे आवा। यहाँ आवा तो तुरंत लेके आवा बिटिया। ओहो बाबू। हाँ, हाँ भैया। भौजी हमरे करे को इतना है। नहीं राजू, जैसे सोई के उठी हुआ है ना, जैसे सोई के मने उठे, थोड़ी देर के लिए आदमी थोड़ी देर चकरा जात है। अरे, ये देखता चबुआ हमारा पर चढ़ गई। अरे, उ सोई के उठी रहे। बढ़िया बात है। हाँ, धान उन बहुत बढ़िया बा इस समय। हाँ? और गेहूं एकदम बढ़िया बा। ला पिया। अरे भौजी। बड़ा तासा रहा। अरे काका, हम लोटा ओटा पिया, तू तो बल्टिया हमका दिखा दे, उसी जगह तुम भैंस गोरू है। ए, अरे बिटिया, ऐसे पानी पिया जात है? बाबू, हम जैसे जाइत भैंसी के पियाई जात है ना, बाल्टी से उठकाई जात, उसे मऊ उठकाई के पिया। ओहो बाबू। हाँ, गवैया बोला। भौजी तो हमका बाल्टिया धक पियावत है, और कहीं जइहे घरा में हमरे ही है, बाबू हमरे पियाई देइहे, बाबू हमरे नुपुर जइहे। नाही गवैया, ऐसन कोनो बात ना है, ऐसन कोनो दिक्कत ना है, रच्चो टेंशन नहीं लेती। टेंशन का हमरे इतना टेंशन हो कि हम समझी न पावत है। जैसे कि बताई न हमका, माँ बेटी, तो लेकिन हम समझी ना पाए। जैसे अब भाई सुठी हैं, अब भाई नींद में हैं, जान ला। और घर सब ठीक बा ना? अब का बताई? अब कैसे चला है? लियावे आए रहे। अच्छा, अच्छा, लियावे आए हैं? हाँ। अच्छा, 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 तैयार करवाए दे तो बिटिया के अपने। हाँ, तैयार कराओ। जा बिटिया, तैयार हो और जावा, चला। तैयार हो, का आवत है? जा, बहुत लेट हो। देखा, तैयार भइन कि नहीं? आवा बिटिया, आवा जल्दी, आवा, हाँ, आवा। बाबू तैयार हो गए, आवत है। आवा, आवा। अरे जल्दी। बाबू रेडी हो गए। चला। अब चलत हई हम। चला, जा। चला, आवा। जल्दी, जल्दी आवा भाई। चला। ओ भाई, तब बैठे। आवत जल्दी। अरे अबू भैया, ए भौजी, अब तू काहे लेट करत हऊ भाई? चलो। कहाँ हमरे हो गए? ए, कहाँ तू ये बाटे? हम पहुँची रहे, चल, अरे भैया, हम तोर बाबू है, तोर बाबू है। बाबू तू? ए भैया, आवा लिया जा। छोटका हो गए। चलो बाबू जात है। ए गवैया, गवैया, लिया जाए हम। ए भौजी, ये बताओ, बैगवा अगवा धरी, पछवा धरी? हैं? लावा दा बैगवा दा। बैगवा दा हाथ। हमका लागत बैगवा कहूँ गिर गया गवैया। चलो देख ले तो, कहूँ हमका लागत गिर गया बाटे बैगवा। अच्छा, खड़ी करावा, देख ले। देखा था यार तू। अरे, चला, अरे, बैग हिला, चला। चला, हिलाई तो। कहूँ गिर गया, हमको पता ना। ओ राजू बाबू, बैगवा कहाँ गिराए दिए तू हम? अरे गवैया, बैगवा तो ये परा भैया। हाँ हो। या बा। ई कैसे बैगवा गिराए दिए? अरे गिर गया गवैया। वाह देखा, अब जा आराम से लिया के जाया। चलो बाबू, चल, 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 चल। जा गवैया लिया जा। अरे भौजी। वही कहाँ जात हऊ? हे भैया, अरे चल बा। साइकिल वही खड़ी पे जा छोटकाऊ, ऐसे ही चला एक रास्ता बाबा। मारे हो एकदम पागल कर, चला। तू राजू बाबू, बिटिया के अपने ना समझा पाऊ तो? समझावत है, तू गवही लिया जा, लिया जा, लिया जा। कैसे लिया, ढाई अरे, भागत है, ढाई बारी भागत लिया जा तू, लिया जा, एकदम भले रहिए, जा, जा। अरे जा, मार कैसे पेंट छूटे। अरे जाए कैसे मार पेंट छूटे, हम तो एकदम जान ला परेशान होइ गए रहे। ए, बिटिया से जाए जब हम चलते घरे, अपन जैसी मन का है वैसे रहा है, हम चलते घरे। ए भौजी। हाँ भाई। ए पर बैठ लेबू कि नहीं तू? देखी छोटका बैठ लेत कि नाहीं। देखा बैठा। का करबू ए भौजी, हमार कैरियर छोट भरे के बा, तहार कैरियर बड़े के बा, त कहाँ से बैठ पाई? खइयवा धारू, चल अब चल थई, अब तोहरे भाई से हम घरे बताइत है के तू आए लिया, हमें छिनरात है तू। अरे भौजी। चल, अब तोका आज हम घरे बताइत है। अरे रच्ची के मजाक करती भौजी, से मजाक नहीं करब, कैसे करब? मजाक करत है। बताओ भौजी। हाँ, बतावा। अगर एक कसम मजाक नहीं करती, तोहरे नैहर में बहुत चपलो चपलो सलवाइन रही, अब जान ला हमार तो राजगिरी है। जानी? तू आज बात तुम्हें नैहरे आया जिन। यह जिन कहा भौजी। वो तो कहा था। चला, चला। चला देखा तोहर रहियो। तोहरे गाँव में एक से एक माल है, तोहरे दीदी खुदे चपुआ माल है। चला, हाँ भैया, बताओ। देखा, निहार होइगी मजे के, जान ला, तनी मनी दिन बाकी बा, जान ला घरे पहुँच गए हैं। हाँ, सही कहा था, सबेरे निकरा है, हमरे सही टाइम होई। ए भौजी। हाँ, चल, तोहरे भाई से बताई दे, हमार गोड़ इतना धाई ले बा, काउ बताई। अरे, जब साइकिल ना है, बैठा है, जब तोहरे गाड़ी में दम ना रहता, तो लिया में चला गया है। अरे, बाबू भेजे रहे, हम ना भेजे रहे। घर चला, घर चला। तू बतावा, चक्कर में बोल, बोल, आई। आज गरम लिए आवे, अपनो ना जाए पाएन है कि चलो ची हाथ गोड़ धोई ले, एकदम थक गए, एकदम हैरान हम होई। ई लागत बाटे ओकर मेहररुआ आई गई तो का? ई आई गई बाटे, ठीक बाटे। तू आई गए? तू ना आई पाया है कि हम लिए आवे? पटाई दे आई के एकदम हमार गोड़ एकदम थक गए, साइकिल लिए कान बैठाऊ ना लिए के आए नहीं। तू ना आई पाया है के? जाना तू आई गया, मिल गया। क्या तू लखा थे यार? जाना कौन देखात ना है। चलो। हम भौजी लिया पे तक आ परबा नहीं, आकन कपड़ा लत्ता धोवे के बाटे। चली, चली कपड़ा धोवे के। ई कवन मेहरारू मनसेधू है? एकदम थक गया है, पैदल ही आ है जाना। हाँ? भौजी, तू यहीं का करत हऊ? केस का करत, अपने भाई ए बाबू, भाई क्या हो? ए, देखा भौजी का करत है? पगलाओ जिन ज्यादा, तोहरे भाई के हन, ठीक बा? अरे, हमारी माँ पता चल, केकर साथ खड़ी है, नहीं। का है? अपने भाई के देखत हो? अरे, देखत हो, तोहर भाई तोहका ना चीन्हत है, तो पागल भाई है वो। वो थोड़ी है, एकदम पगला, पगला इहन कहत ना रे, एकदम पगला इहन। अरे, छोटका अपने भाई के तू ना चीन्हत है। ए भाई, क्या है? एकदम परेशान करे हो, अब यूं आके परेशान करे, सोची घर है। हाँ। ए भाई, के तो गोहार करे है रे। तो तू कहाँ रहा है कि देखत है इनके सामने के ऊपर था है? हट। अरे बाबू को नहीं छोड़ते, बाबू है नहीं। नहीं, सुनो पहले, सुनो। अरे बाबू, हम पगला ना, दिमाग खराब कर सुनत है हो, इनके साथ देखत है, हमें पहले तो दुकान पे बोल रहा है। बाबू समझावे का, हमें रास्ता में समझाओ, समझाओ, थक गए। तोर बाबू तो चिन्हत ना है। सुनत ना है, तू ये समझत ना है। तुम तो पगला है, अब हम ना लिए जाओ, अपन लिए ये सुनते हैं, पहले सुनो यार, ये। अरे, सोनिया। छोड़ तू भाई, चला घर पे जी। अरे, वो सर कहाँ गा? ये तो रहा, भाग गला। कौन रहा, कौन रहा? अरे, ये सरवा रहा है कि यहाँ खड़ा रहा है कि? कहाँ गए? पता ना। पता ना, भाग गला कैसे। अच्छा, चला, तू सब घरे चला। चला घरे। चला। निकलिए, चला। चला। चला घरे। एकदम पद्र मचाए दे हैं। चलो। यार, आज तू सबे कितना बवाल करे है। नहीं, नहीं, बवाल करत ना, और के बवाल करे। ज्यादा बोली जी। अब बोल, बोल नहीं पगला। का बा? अरे, कहाँ रहा भाई? कौन मेहरारू तो ढूंढे है? लिया का? का बाटिन? आ गए? हाँ, आई गए। तू कहाँ रहा है के? ये सुनत है, सुनत है, तू ना आई पाया है के लिए आवे? हमार जान एकदम पैर और एकदम धाई लिहे बाटे। अरे, गत रहा। सोची टूट गया। लिया भाईवा। वो तोहार भाई ने एकदम महा एकदम रद्द है। का करे से? और का? हमें गिरात परात लिया के आए ना कि पैदल लिया के आए ना कि? ओहो। अरे, वो गिरा है। कुछ ना राजू भैया, कैसे इनका झेला था, हम समझ ना आए। का भा? जी नहीं तीन। अरे, कैसे तू आई है? अरे, हम कपड़ा धो जात रहूं, गोमा के खड़े ये रास्ता भरे में जाल हमका हे, नाई सही करे, झूठ एकदम आफत करे रही एकदम, जेन तेन अपन मन। बता तो हम चीन्हब ना। एकदम पगला है। ओहो बाबू। बाबू अरे बाबू, का करे राजू, बाबू, हमको अब ना छोड़ी। आय। और का? तू बहुत आग लगावत हो गए, हाँ? पगला मार देगा। पगला। करे सबका मार। हे सुन थे, तोर बहन कैसे मैं पागल बनावत बा? पगले के पगले कह जाए। और का कह जाए? हम जानत रहे तू अपने बहनी एक और रहबा। हम नैहरे चली गए तब तोर बहन तोर चक्कर चलत रहा होए। ए, ज्यादा बोले समझो कि नहीं आए? ए, ए, तो तोर लीजा निकाल लेबे, ज्यादा ना करो, अपने लिया। ए, छोड़, छोड़। करे त पूरे पागल है का? और पागल, एकदम पागल, दिमाग उमाग बाना पागल। जानत है हम नैहरे गए, तोहरे बहन चक्कर चल रहा। देख। मारब है, प्लास गिर जब ज्यादा बोलबू। कैसे मारबा? कैसे मारबा, बतावा? ज्यादा देख लिएगा। करे जब तक बाबू दिमाग ना ऊपर लबर लबर बोले हैं, बढ़िया है। अरे, ये ये समय बैठे हैं, उठ, चल, चल, खड़ा, उठ, खड़ा, उठ, ए बाबू, उठ। ऐसे पहले पूछ ले। बता। लियावे जा रहे तो। यह सार हमें खराब रहता, करे तो सही से लिया करे कि नहीं? अच्छा, ई बतावा, तोका अपने मेहरारू को रहे के, तू तो अपने भैया और दीदी के बाबू को लेके चलत है। सब दिन भाईवा बापवा काम है, तू आज 3 दिन चल गया है बड़ी एकरे मतलब तोहार कौनो चक्कर चल, हम जानत है। हाँ, एकरे मतलब चक्कर चला बाटे इनका बढ़िया है। फोन मिलाओ तो हम बताई। हाँ। हाँ, जा लगा ले मेरे बाप। इनका समझावा, ऐसे रास्ता भरे में आफत करे रहीन, इन्हें चैन से रही, चैन से रह देंगे। हाँ, सही में। मोबाइल लगा, फोन लगा। हम फोन बतला। फोन लगा, बस। जा, दोनों घर जा, दे दे अपन जैसे भेजा का। बाबू, तू फोन ले बतला का, तू भाई चला काम करिए। जे बहनी, और वो से ज्यादा बोले जिन। हाँ।